हेलो, प्रिंस भैया। हाँ भैया, कमलेश। अरे यार, चले के नाहीं है हुआँ, परदेसवा कहे रहा। अरे भैया, चलबे हो यार, बहुत परेशानी में आई थे तब बताई थे। अरे यार, जब तुहें परदेस जाए के होते, तब तक कबो जूड़ी आइ जाई, कबो जाड़ आइ जाई, कबो बुखार चढ़ जाई, तोरे दुनिया के बहाना मारतो। आओ, हम घरे हन। हाँ, घर आओ फट दे, तब चली। आई थे भैया। हाँ, आओ, कुछ बात करी। हाँ, कमलेश भैया। जय राम, जय राम, जय राम। मंदी भैया, जय राम। का हाल? ठीक ठाक है? ठीक है। अरे भैया। यार, कब से इंतजार करो तो, तू तो तैयार करत कर जैसे मेहरारू होइ गयो तैयार के। का साड़ी पहिने रह गयो ना कि ब्लाउज की का, मेकअप करे लग गयो ना? ना, मेहरारू के बात ना हो यार, हमार मलवा ना ही जो। हाँ। थोड़े बहुत परेशान। तब अब ना जाबो के मतलब तू परदेस? ना जाबे, ओका बताएन खाली कि हम जाई थे परदेस। पहले तो कुछ देर तक ऐसे मुँह फुलाए खड़ी रही। और फिर अरे मुँह फूला कि और कुछ तो नाहीं फूल आवा? नहीं, नहीं, हाँ। मुँह फूला। और अरे छर, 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 छर भैया, ऐसन मेरा हम का बताए? छर, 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 छर? हाँ। छर, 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 छर का? रोवत रही। अच्छा, छर, छर, छर। वही तो पूरा लाल, लाल होइगा। का लाल, लाल होइ गया? मुँहा, मुँहा। मुँहा अँखिया? हाँ, अब हम का बताऊ, का जैसे सुनी सी कुल हाल होइगा ओकर। ई बताओ, एकर मतलब तोहार कैंसिल है, जा परदेस ना जाबो? ना, कोई में मनाइब दनाइब जाबे। चलो, हुआँ चार पैसा कमावा जाई, जाने रोके तो हमरो मलवा रोका रही। हाँ। लेकिन चार पैसा मनई रहबो, तो ई अलावा मलवा बहुत ही है। और तोहरे पास अगर पैसा नहीं है ना, हाँ। तो ई मलवा अलवा कोई थूकी ना ऊपर, एका तू जान लियो। पैसा है तो चुटकियो है, सब है। ई बतिया तो तोहार सही है, हाँ। कमलेश भैया। ठीक है, और का चलबे? हमरे घर वाले जानतो हमारे बप्पा का कहते हैं? हाँ। कहते, "तू ना जाबो तो उठाइन लाठी कहीं कि बाल डारब तुहका, तुहका मारी डारब, तू हियाँ संझा कहियाँ गाँव में है, नजर ना आओ।" घरा वाले तो हमरो ऐसे भगावत है। हाँ। कि इतना दिन होइगा आए हुए, पैसा हमरे ओरे ना आए भैया। एक बात और है। हाँ। हम लोग तो चले कही थे कि परदेस चला जाए। और ई जौन संदीपवा है, हाँ। ई बेईमानवा बहुत हरामखोर, बहुत, बहुत वस है, मतलब रसिया है। रसिया है। मतलब कि अब उ जान जाई कि जेकरे साथे हमार लोग के बैठत है, हाँ। मतलब हमार गर्लफ्रेंड होइ गई, माल होइ गई या तोहार, हाँ। तो हम लोग जब परदेस चला जाब ना, हाँ। तो उन्हीं का जुगाड़ लगा, ई ना कही कि मने घरही ना खाई लाओ बहिरे जाई। हाँ, हाँ। उन्हीं कही, जान तो का कही, हमरे मलवा का एक दिन कहिन, कहिन वही तो चला जाए फलाने परदेस। हाँ, हाँ। और तू हमसे काहे नहीं बोला थी, कौन चीज हमरे ना आई है, जवन उनके मा है फलाने मा, बताओ, यह मेरे का अरे, वो बहुत रसिया है, वो टू इन वन है, वो दोनों ओर मजा मार ली, तहरो मजा ले ली, ओहू के मजा ले ली। तो वो अब ऊ परदेसवा नहीं जाए, तो हिये रहा, तो ओकरे घर वाले बोलतो नहीं है। हाँ। करत खाता हमरे लोग भैया गरीब मनई, जो करब ना तो खाब ना, कहाँ? हमरे उसका तो जाहिन कबे। तो एक काम करी। मिल ले। तू जाओ, तू जाओ, तू जाओ, तू जाओ भैया, कुछ बात नहीं करे, बताओ चाहिए सबका। तो ये काम करो कि मोटरसाइकिल आई और काहे ना चला जाए नहरिया, वह चकल की लिखिए हम बलाई। के जानी हो सकत है कि जाते जवात कहूँ दादा, हमें लागत है कि के जानी, अरे दादा, कुछ हो सकत है कि बोहनी बट्टा हो जाए। और अगर मिल ना लेबे, तो वहाँ परदेसों में जाब, उहे बताए थे, "द्या फोन, या फोन, द्या फोन, या फोन।" कहती कि हमें जाए के हुआँ भूल तो ना जाबो। हाँ। हमार पुरनकी मलवा, हम कहन बोल रही हो, अपने घरा वालन का भूल जाब, लेकिन हम तुमका ना भूलब। तब कहिस कि तब ठीक है, अब जब जाए लागियो, तब मिलियो। और कई बजे चले क है? वो है 6 बजे चले रहे। 6 बजे? हाँ। 6 बजे ना चलो यार, 8 बजे चलो, हम ओका बुलाए हैं। नहीं, 7:30 बजे वो आई, ओकरे बाद मिल ली, तब चलो भैया, मान जाओ, नहीं हमार पुरनकी मलवा बहुत गुस्सा आई जाई। टाइम हो जाए, देर हो जाए यार। अच्छा, तब ठीक है, चलो मोटरसाइकिल से वो चकल की लिखी हमी। अरे, 10-15 मिनट मिल लियो। दिन करो वही मिल जाएगी। हाँ। हाँ? हाँ, दिन हाँ, क्या जानी, हो सकता है आधो घंटा, 1 घंटा लग जाए, हाँ? दादा, मजा लो, चलो मिल आई भैया। ए, रहा नहीं जाता।